कुछ बोले उपले है, कुछ खाए पी लियो। दादा, कालिन से तू नाहीं बोलत हो। चार चार लड़के तोहरे, आज कोई नाहीं है तोहार हाल पुछैया। अपने छोटकनू क फोन किहे ना कि भैया चला आओ, अभी तक वहू नाहीं आए। हे, कुछ ले आई, तनी भर पानी न पी लियो, तनी भर दूधे पी लियो, का भवा तू का? हाय दादा हो, सुनत हो? ए, तू यही मेर पहुड़ा रहियो, कुछ ना बोलियो, हमार जीव निकर जाई, हम मर जाब। हाय दादा, अभी परसैया नीके नीक रहो तू, तू का का होइगा? मुँह से बोल नाहीं निकरत ही तोरे। चार चार जन का पेटम राख के पैदा किहन, सेवा पानी किहन, बियाह गवन होइगा, आपन आपन मेहरारू लइके अलग होइगे, आपन आपन मेहरारू लइके अलग होइगे। आज न वे तोहार हाल पूछे वाले, न हमार हाल पूछे वाले। का मिला, का मिला दादा? हाय ददई हो, कोई कोई के नाई है। हम शुरू से कहत रहेन दादा कि चाहे जतना नीक करिहो, ये जवन छुलाछन लोग आई हैं, कोई हुआँ ईर घाट से, कोई वीर घाट से, वह रहाई ना दिया है, वो एक मना रहाई दिया है दादा। अरे, सब फुसलाए फुसलाए सब बहिरे निकर गई, सब अपने अपने मर्द के लइ लिहिन और कहेन, "चलो, लइ चलो सहार।" सब है सहारू होइ गे। बाप महतारी हियाँ मरे, भैया सहारू होइ गे। अरे भैया आइ गे, वह देखो भैया आइ गे, हाँ, हमरे छोटकनू आइ गे। हे सुनत हो, आँख खोलो, देखो वह छोटकनू आवत है। आओ हमार भैया, बप्पा तोहार नाहीं बोलत है 2 दिन से, 2 दिन से तोहार बप्पा नाहीं बोलत है भैया, खाली चुप्पे पहुड़ा है। पूछित है तू का, का भा, नाहीं बतावत है। ओ हमार भैया, तू आइ गयो। अम्मा चुप रहो अम्मा, रोहू ना। ए बच्चा हमार, तू बोलकारो अपने बप्पा, अपने बप्पा बोलकारो भैया। बप्पा, बप्पा। ना रोवे भैया हमार, ना रोवे। हे हमार पूत, ना रोवे भैया। हे सुनत हो, देखो तोरे छोटकनू आया है, रोवत है। हे भैया, चाहे जवन कहो, बोलत नाहीं है, खाली मुड़िए हिलाए दियत है। पता नहीं का होइगा, खाली मुड़िए हिलावत है भैया। बप्पा, बप्पा। बप्पा बोलो, बप्पा। अम्मा कब से बीमार हैं बप्पा? अरे भैया हो, पहले ठीक ठीक रहे, अचानक यही मेर होइ गया, का बताई का भवा? अम्मा, कई दिन से बप्पा नहीं बोलत। का बताई? फोन पर जब हम पूछा किहन तुसे कि अम्मा बप्पा के का हाल चाल, खाली यह बतायो कि भैया तबीयत खराब रहत ही, ठीक है। ओ हमार पूत, हमसे ही नहीं बतायो कि बप्पा के ई मेर हालत होइ गए है। अतरा गंभीर हालत बतौती अम्मा, तो हम पहले चले आई। बप्पा कुछ तो बोलो, बप्पा। राय दो बच्चा, ना बोलिहैं तोहार बप्पा, ना बोलिहैं। अम्मा ये बताओ, बड़का भैया आया रहा? कोई नाहीं आवा, कोई हाल चाल ले नाहीं आवा भैया। बप्पा हमार कतरा गर्व से कहा करत रहे, हमरे चार चार लड़के हैं। सही कहत हो, घमंडियात बहुत रहे तोरे बाप। और चारू हमरे लिए राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न हैं। कतरा गर्व से कहत रहे। बड़का भैया हमार ई भार उठाए ले हैं, मझिलके हमार ई उठाए ले हैं, संझिलके हमार ई उठाए ले हैं, और छोटकने हमार तो हमरे खुशी के खातिर आपन जान दे दे हैं। कुर्सी के छावर पैदा भए, कौनो लायक नहीं। बप्पा जब निकरत रहे, गाँव से बहरे निकरे या कब्बो हाट बाजार जाए तो रस्ता में जतरे मनई मिले, उनसे सबसे गर्व से कहत रहे, "हमरे चार चार लड़के हैं, चार चार लड़के हमरे।" और आज बप्पा के लगे कोई नहीं है। बप्पा, ते सुना हो, लड़का रोए रोए रहत है, कम से कम बोल दियो। ओ भैया, बस ऐसे यही मेर गटई हलाए लियत है, हलाए हलाए रह जात है। ओ भैया, इनका पकड़े बैठी रहित है। करैया कोई नाहीं है, देखो सब पसोइसा द्वारे पे ठाड़ है। कैसे कहि देई कि कोई बोर दिए? हमका सबका जब बप्पा पालिन हा, तो एक कमरा मा पालिन हा। चारू जन का लइके एक साथे सुख दुख सब सहिन। अब आज चारू जने मिलके हम बप्पा के दुख सुख ना उठाए पाई, महतारी बाप के सेवा न कर पाई, तो धिक्कार है महतारी। एक तुहिन हव, वाह, तब तक हो जब तक तोहार बियाह गौन नहीं होइ जात। तोरो बियाह गौन होइ जाई, तू सारू होइ जाइहो, लइका अपन मेहरू लड़के सहर परे रहिहो। आज इनके ई गत है, काल हमरो ई गत होई, तब के होई हमका? इनके तबियत खराब होई, इनसे लाख पूछा करी, का भवा है, जाओ दवाई ले आओ, जाओ ई कइ लियो, जाओ ऊ कइ लियो, कब्बो नहीं सुने। चाहे जतरा पीड़ा और व्यथा रहा है, वका छुपाए रह जाए, कहे नहीं हम ठीक हन। ओ भैया, छुपावत छुपावत करियर होइ गई बीमारी। अब यही मेर होइ गई कि बोलत नहीं है भैया। अम्मा, हम बप्पा का लेके जाबे अस्पताल भर्ती करीबे। बप्पा ठीक होइ जाए अम्मा, तू घबराओ ना, तू रो ना अम्मा, बप्पा ठीक होइ जाए। कौनो उपाय करो छोटकनऊ, तोहार बप्पा ठिकाइ जाए। बप्पा, ए बप्पा, रोऊ ना भैया, रोया ना होई, उपाय किहा होई। हम बप्पा के दवाई कराइब जरूर, हम लेके जाब इनका अस्पताल। हाँ, कौनो उपाय करो बच्चा, हमार बप्पा तोहार ठिकाइ जाए। बप्पा ठीक होइके लौटिहैं अम्मा, देख लियो चाहे। हे देखो लड़का कतरा दुखी है। तोहार छोटकनू आए बप्पा, ए बप्पा। जब हम यहाँ से जात रहेन, हमसे कहत रहे, "भैया, ठीक ठाक से रहो, रस्ता मा, ट्रेन मा कौनो चीज कोई के दिया ना खाए।" सही कहत हो भैया। और जब हुआँ हम पहुँच गए, हुआँ से जब फोन करी, "भैया, काम लाग गा?" "हाँ बप्पा, काम लाग गा।" "भैया, पैसा बहुत बचावे कोशिश ना करो, ठीक से खायो, हियाँ से दुबरान गयो, हुआँ से मोटाए का आयो।" और जब आज हम ठीक ठाक होई के आयन, जब हम अच्छी नौकरी करे लागेन, चार पैसा कमाए लागेन, जब हम आयन, तो बप्पा, बप्पा, तू बोलत नहीं हो। जाओ सर सामान धई दो, कौनो साधन लाओ, लदाओ, ले जाओ इनका अस्पताल, ले जाओ। भगवान तुका जुग जुग जियावे भैया, टेम पर आइ गयो है तू। हाँ, अभी बहुत समय है बच्चा हमार। बप्पा, हम जाए थे कौनो साधन लेके आई थे, बप्पा के लेके जाबे हम। तुका जुग जुग जियावे भगवान। हे काली महारानी, हे बरम बाबा, सुन लियो दादा, भैया हमार आइ गे। अब लागत है दुख कट जाई। बप्पा ठीक होई के अइहैं, तू रोऊ ना महतारी, रोऊ ना। विश्वास करो, तू अपने छोटकऊ पर विश्वास करो महतारी। हाँ, जाओ, एका सब अंदर धयाओ, ओकरे बाद कौनो साधन लाओ, अपने बप्पा के ले जाओ भैया, हमार दवाई कराओ। अब तू ठिकाइ जइहो। हाँ, ठिकाइ जइहो, अब चिंता ना करो भैया, आइ गया।